पता नहीं लागत है, का जनी का करत है घरे में पसरी यहाँ। आइ नहीं सकत यहाँ कि आइ के का बंधाइ लेई, ढोआइ लेई, वही घरे में कमात यहाँ ओलरी यहाँ। क्यों रे? बैठी यहाँ। आज चली तो बताई उनका, हम मेहमानी करी आज। आ लठियउबो करब भाई के। पता नहीं लागत है का जनी का करती यहाँ। ना नेहनिया जात है इनका देखे का करती यहाँ आज ये घरे में है। आइ नहीं सकत या हम एका बहाइ दिए बुजरी कही के। क्यों रे? अब आओगे ना खेते में, चाहे बंधी है, और चाहे ढोई है, चाहे जिन ढोई है। हाँ, चल तही वही बताई। इनका जौन पखरी यहाँ घरे में जाई के। आज इनका बताई था, जौन बैठी यहाँ घरे में सारा धान लेहनी आइ जावत है, ढोई जावत है। आ इनका पता लागत ही नहीं, आज चली घरे में तो बताई इनकर हम। देखी तो बताई का करते हैं, आज इनका हम मारब वही घरे में है, जौन ये पखरी यहाँ जाई के। ओ जल्दी धान ढोए के परा बा, आ हियाँ आए के पखरी यहाँ। का बरबराती है? बरबरात है तो हमार बाप यहाँ करे। चल के ओका ढोबू कि नहीं? हम है ढोबे ओका। अरे हम बहुत कुछ करते हैं भाई, तनी लेटे आराम करते नहीं, हैं। चल के ओका ढोवा नहीं तो बहावे में फूंक दे, बढ़ जाए सब। और केउ ना बा, हम इनके कहा दिया है? तू ही तो वहाँ के है, के का और जाई हे रे? एकदम हम थक गए ढोवत ढोवत, बांधत बांधत। अपना ही घरे में पखरी यहाँ जाई, देखित का करती हैं, आज इनका हम बताई थे हैं। ढोआ नहीं सकतू तू, सारा धान परा बाटे। लाठी लेके चली आए हमारे बरे। लाठी लेके ना, का करब? ई लाठी से मारब। चल तई ढोआ दे, तनिक आराम करे लगे, बरबर बरबर शुरू कर दी। बोला भी यहाँ न कौनो कार्य के न बूते कहाँ है, न बनवे के न खाए के है, खाना बनाए के दे, उकाई के सब दे, ते चपी खाना वाना बनाए के सब बाहर जानती है, बूढ़ा ज्यादा जिन बोला कर, बता दे तई। बनाए के आए हैं, देखे हैं जितना बनाए। अब पहुड़ा जाता है, हम सब करी न तो होए ना, एक तो काम ही इतना लेनी आए हैं, देखा कहीं चलता है। जात ही बोलू जिन। मारी बरबर बरबर लगा दी। जितना तो आराम न करे, उतना चार बात हमको सुने के मिल गवा। उतना मारी बोल के बहा दी। बूढ़ा हमरे इतना काम करत रही, तबो बरबरात जात ही। तनिक रच के देखी, ओलरत कि इनके इतना परेशान करत लाग। गई हुआँ जल्दी खटिया चढ़ के चर्चा चर्चा शुरू कर दी। जा सोचत यहाँ कि घरों के कुछ काम बूता है, कुछ काम करत होए, तनिक आरामे कर ली तो काम हुआँ। मारी से लाठी लेके खोपड़ी खा ली है। कहाँ गई बूढ़ा? चल देखी, तुमका कह दी चला उठावा, बहुत आराम कैली है। तो कहाँ गई बूढ़ा? इनका कह दी चला उठावे, बहुत आराम कैली है। कहाँ गऊ? चला उठावो, उतना पूरा लेहनी आए ही बांधे। जानता है जितना ढोए के आवत यहाँ बांध के, बे जाती यहाँ तो ढोए के नाही, चला उठावा, ढोए के धरी घरा मा, हुआ। इतनी जल्दी जौन आए बांध के धाई दिही मार उठाए के। चला उठावा, आवा। अब हमका सुताए दे, चला हो। आ सुताए ले, चला जल्दी संझा के, मैं हमका घरे काम करके खाना वाना बनाओ, क्या हुआ जल्दी? उठा। जानता है जितना वही बनाई देबू खाना। आवा। पता है हमका सब। बरबरा, चला उठावा। ले, बहुत ताव देत या गए हैं, तन के पहुँच गए, तो इनका मार संझा हो गया, कब लाई चला? एकदम तो बरबर बरबर काटी जाऊँ। अबे ताई के पखरी रही नहीं देर होत या भाई, कि इनका देर होत या, आय। धोवई बोझ। लग जाता ही कहा पहले। बहुत बरबरानी बूढ़ा भाई, बहुत बरबरानी। ऐसा न हो फाट पड़ी हियाँ भैया। अरे तो गजब के मेड़ है, गजब के। तो इतना लाद दे हैं, इतना गरू है कि हम का बताई। क्यों रे? अरे, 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 कौन मेड़ है भैया? तुम्हार गोड़वा हमार निपटा दे। जाता है, एक आध दाईं और लाओ, बस अब लाओ, वो अपना अपन बूढ़ा मारे पर। लागत है हमको मारते है का बुद्धि? क्यों रे? मर गए राम। बोझ के बन्हाएंगे। अपना तो चला गए विदेश, हमका छोड़ देन बूढ़ा, धान कटवावा, कटवावा। अबे जाई, एक बोझ हुआ है, जाई लेके आई, नहीं बुढ़ियो मारे निकुरा नाथ दे हमारे, जौन बूढ़ा है। हाँ। चलिए, अबे हमका इतना ढोए के है, अकेले मरे के है। का करत रहू हो घरा बताई? का करते हैं, जात टाइम ना लगत है इतनी दूरी। चुप रह, लइ ले गिर गिर पर क्या बोझ है? गिर गिर का इतना वजन बाटे, लाद दे तो कौन गिरत ना? मार बड़ा बड़ा बोझ बांधा है, जाता ही नहीं ना। का करती है? तेरी बुढ़िया की। उठाए नहीं पावत यहाँ तो। क्यों रे? पतोहिया हमार बहुत खराब होइ गया है। इतना बड़ा बड़ा बूढ़ा बोझ बांधे हैं, तो अब बतावत यहाँ का करती रही, बताओ। ये मन कहता दादी सब भैंसिया खाइ ले, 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 ले खाइ ले, खाइ ले। आय, आय, बुढ़िया पेल के मारे हमका, का जान लहू। अब भाई सुन पाए देखा। तो चला, चला, थोड़ी थकाई लग गई। वो में इतना बड़ा बोझ बांध दे। हम आप जाए तो मन ना कहा था। मारे बूढ़ा, मार के डाऊ। अब कहाँ के आऊ ढोवा? का करती रहो इतनी देरी? अब बताओ तो दूर से हम धान लेके आते, टाइम ना लागत। इतना चर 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 शुरू कर दे बाटी। आज इनका सूखा रोटी बने खियाऊ, कुछ न बनाऊ। चूल्हा तो का। कहाँ चली गई? अबे तनी जून होइ गए, अबे आई नहीं। एका लागत है कुछ करे के परे, एका लागत है भगावे के परे, लागत है जौन आटे न कार करे न बूत करे, एक बोझ लइ जाए तो दिन बिताए दे वही बोझवई में। का जनी का करती रहत है। आ जावई दे बेटौनो के, तेका आज हम बताई। आज हम एका घरे से निकरवाइन, भगाइन दिए। एका घरे में रहाई ना दिए। ई अंते अंते घूमे, काम करे बरे, कहे कि दिख की यही, पहुड़ी यही। ये सहाय, वो सहाय, दुनिया का हवा है ही। हिल्ला हवाला बताए। अब एका हम घर से भगाई दिए। एका घर में रखब ना, बेटौनू के आवे दे तो बताई। अब एका हम भगाई देबै, एका घरे में रहई न देबै। ई काम करे के नहीं ना, ई खासा खाई ले, घूमे, न कार करे, न बूत करे। ई दिन होलरी रहे, न कार करे, न बूत करे। अब बोझ ढोवत है, एक बोझ लइके दी थी, एकै पता ही नहीं कहाँ चली गई। आ जावे दे बेटौनी के तो बताई आज एका हम। आज खासा अच्छा दाल लाठी धरे रहबै। अब इनका हम घरे से भगाई दिए, रहई न देब घरे में। चला तो का हम बताई तो। जौन खाए खाए बौरान यहाँ घरे में, खाए खाए मोटात यहाँ वही घरे में, न कौनो कार करे न बूत करे। और उल्टा दाई कहे कि बासन मान डावा, एका कई डावा, ओका कई डावा। आवे जाए, आज तो बताई हमीन। थकाई लाग के बैठे बैठे, इतना देर हुआ ढोए, हम एकदम गए थाकी। का हो? हाँ। अब भाई क्या होता है? का करी बतावा? कहाँ रहे तू? घरे घूमे। तो का खेले घूमे क्या बस, और कुछ काम नहीं और का करी बतावा? धान पूरा लेने आओ क्या, पूरा बांधे क्या, तो का कष्ट लगा था, हम अकेले परेशान है। दे छिनारी कहाँ जब क्यों रे? काम, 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 होए का काम। का करबे तू भैया, काम ना करबे? कल छुट्टी है, जौन काम हो कल होए, आज कुछ ना हो पाए, हम गाही बहुत थक। तो तू इनका लोग का पूरा लेने आए, पूरा लेके आए ढोल के। ठीक है? कल हम पूरा का लेने आओ, इतना है। अरे, हमहू रात तो बूढ़ो बाटी है। हाँ, तब हो सकत नहीं, हाँ, अकेले तो हमारे बस को नहीं बा, जान लो। चला, ठीक है। हाँ, अकेले हमारे बस को नहीं ना, पहले हम बता देते ही। तोरे बस कुछ ना बा, घूमब अकेले बस के रहत है। का करी बतावा? हाँ? का करी बतावा? का करबे का? हाँ, दिन भर करते रहत ही ना जा। राजा दिन भर करते रहत ही। चला गए घूमे, का करी अब हम? चला ठीक है, अबे पानी भरे के है, जा भर के लेके आओ, घूमे है। ठीक। बहुत घूमा है। का भो, कहाँ पावत है? ओलरी गए रहे हो। अच्छा, जब देखा था यार, हमरे अम्मा यार मारे यहाँ गत करे हम आए। दिना भर वो काम, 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 काम मारे यहाँ पूरा। जब छिनारे के रोज रोज घूमबे, तो घरे बोला जाबे करबे। हाँ यार, वो सही कहत है। तो? गाही हम बहुत उबियाए। दिन घूमा करा ना, खेत काम है, खेत काम कइ लो, ओकर बाद घूमा करा। हाँ, इहो सही कहत है यार। वो कल कहे आज तोका पूरा लेहनियावे का उठाइ लावे के। बतावा, अकेले कइ लेबो? अरे तो उनहू के लिया जावा करा ना, अकेले का करे जरूरत है? मारे यहाँ उबियाए यहाँ हमका। तो छिनारी के बैग उठावा, चला जा कमाए। उहे होबे करे, अब जानता। तब से बढ़िया। हाँ, उहे होए। चला फिर ठीक है, मिली तो सुबह। चला ठीक है।